निमहर काटो, तोहका 100 बार बताएन, तोरे समझ में ना आवत का? हैं? कि दुनिया के हिसाब से चले के चाही, जैसे दुनिया चलत है वह हिसाब से चला जात है, आपन नाय करा जात है। पुरान लइके चलत है 24 घंटा। एमहन हम आपन काव चलाएन है, तू बतावा। काव नाय चलावत हा, काव नाय चलावत हा? कुल रुपया पर कुंडली मार के बैठा हा। अब तक तोहार महतारी उछिंद हुआती रही, वे ना 1 रुपया खर्च करे दियत रही, खाए पहिरे दियत रही, जैसे खात पहिरत देख ले कुछु, उनके छाती पे सांप लुआट जात रहा, लड़ाई मचाए देत रही। अब आपन चूल्ही अलग कइलेन, अलग ही दुआरी होइ गएन, घर दुआर बनाए लेन, कुल रुपयवा मुड़वा धइके उछिंद हुआ बे, उमिरिया बीत जाए तब खर्च करिहो। अपने औकात के हिसाब से शान शौकत करे का चाही, समझ में आए कि ना आए? जे आपन औकात के हिसाब से ना चला ना, ओके गाड़ी कबौ ना पार भय, तो तोहरो न होए। हम जब 20,000 रुपया कमाई थी, तो हम जब 10 खर्च करब, 15, तब हम आराम से चलबै। और जब 20-22 खर्च करे के कोशिश करबै, तो टेंशन में रहबै। एक बात बतावा, हमरे सबके ताईं न्यू ईयर, नए साल के पार्टी बनी है, ई सब अमीरन के चोचला है। अब वह मना कइ देहें तो तू गरियावत सरापत है, नैहरे जाए के धमकी देती है। हम कौनो आसमान के तरई नाय मांग लेहन तुहसे। यह तो कहेन कि नए साल के दिन घूमे चला जाए, घूम के आवा जाए, वहीं खाए पी लीन जाए, घरे ना बनाउब। थकि गई ही, एक दिन हमहू का फुर्सत चाही। तो तू का हमा सींगा पूंगा काढ़त हा? केतना खाए लेबे? बहुत खाब, 400-500 रुपया खाए लेब। 500 रुपया तोहरे नान उछिंद होइगा निमहर काटू। काहे का तू कमात हा? काहे तुका रोज बनाए बनाए पेलावत यही कि साल भर मा तू 500 रुपया मेहरारू पे न खर्च कर सका? देखा तू नहा के रिसियात यहा, तनखा हमार आए 3 तारीख का, नवा साल है 1 तारीख का, कुल रुपया तो हमार खर्च होइगा है, 1 रुपया खाता में नाय ना। कसम खाए के कहत ही, समझू? अब और रुपयवा तोहरे न ऊपरा कुल खर्च हुअत, कोई और के नाय। कबो नैहरे जात हू, कबो बहिनियौरे जात हू, कबो सहेली खिया जात हू, कबो साड़ी चाही, कबो ब्लाउज चाही, कबो साल स्वेटर चाही, कबो सैंडल चाही। और कबो तोहरे मौसी के लड़की आवत यहाँ, कबो मामा का आवत यहाँ, कबो तोहार सहेली आवत यहाँ। एक्को हित्र मित्र हमारा एक कप चाह पी के जात हैं। हम तो दुई रोटी लइके चला जाइत एक कप चाय पी के, संझक दुई रोटी आए खाए लेत। बनियाइन में पिछले साल से छेद भा है, पहिरे ही अब तक नई बनियाइन नाय रोजी है। तुहका संडिल से, चूड़ी से, बाले के, सबके साथे सेट मिलावे के रहत, तो खर्चवा हमार हुआत है कि तोहार? यही बिना तो हम चली जात ही, यही खातिर चली जात ही। तो आपन कुल रुपया ओढ़ा बिछाया, अब वही पर पहुड़े रहा, वह तुहे मेहरारू वाला मजा दी, वही पहुड़े रहा। तोहरे मेहरारू लड़िका रहिए तो खर्चा लागे, और हम जात ही अब। जात तो है, एक बात कान खोल के हमरा सुन ल्या कि दुई बात सुन लेक चाही, समझ लेक चाही। मर्द के गरीबी समझ के रह लेक चाही। अब अगर यही तरह ऐंठ के जाबू बहुत बड़े बाप के बिटिया बन के, तो एक बात ध्यान रखू, जौन समनवा अपने मड़हा धइ के रहत ही ना, ओनही वाली दशा होइ जाए। न मर्दे के सही, न सास नंद के सही, कहीं तू सब नोन चाट के पानी पियत है। आवाज देख ले, नैहरे मड़ही धई के रहत यहाँ, गुजर बसर करे के ताईं बर्तन मांजत यहाँ। तो तुहें बतावत ही, अच्छे सुन ल्या, मर्द के रहे तब्बो तुहका खवाए पहिराए, ना रहे तब्बो खवाए पहिराए। तो मर्दे के दुई बात तो गरीबी बर्दाश्त कइके रह लेक चाही। ई तो भवानी काटा सही कहत है। रुका, लौट जाई ना। सच मा हुआँ जाबे तो के हमका राख ले? बाबू बूढ़ हाँ, कमाबे धमाब नाय करते। अम्मा कहाँ से इतना रुपया लइहैं? अब भैया भौजी देबे न करिहैं। हियाँ ही कम से कम लड़त झगड़त ही, पहिरत खात त वही, कौनो बात नाय ना। दुई बात सहि ली, कभो कभो ई बहुचटवो सही कहि दियत है। चला, ना जाबे। देखा, तोहरे यस कहे से हम रुकत त वही, लेकिन एक बात सुन ले हमार तू, हम हियाँ रहबे ना। 1 तारीख का घूमे चले तो जब तोहार तनख्वाह आ जाए 3-4 तारीख का चला जाए, चला जाए। हाँ, वह कहत ही कि रुक जा, अच्छी बात या। हमार बात सही है कि ना भैया बहिनी लोग? जे ससुरारी में तनी के दुख दरिद्र सहि के रह लेत है ना, उहै आगे मौज करत है। नैहरे के पनीर खाए के चक्कर में लोग भीख मांगे वाले होइ जात। हमार बात सही होए तो कमेंट में बताइए, लाइक कमेंट शेयर करिए।